घाम जड़ात है। घाम कहाँ, तोका जनत नहीं है, इतना तेज जड़ात है। इतना इतना तू लकड़ी बतावा, जवन धंधोरा बारे यहाँ, कई दिन चले तोहर लकड़ी, का तपबू फिर? न बारी, न सेकी, ही ओथम मरी, बुढ़ापा तोका समझ नहीं आवत है। अरे बुढ़ापा हो, हम जानत ही। इन्हन के कहा थी हमको पानी गरमाए के दे दिया, हम ली, आज 5-6 दिन के नहाए ना आए। इन्हन पानी नहीं गरम कर पावत है। नहाए, नहाए, चिकनाए, चिकनाए, आए के सुनते ही ना आया है। बुआ के आए कौनो खुशी ना आया है इन्हन के। जब से आई तब से मुँह फुलाए फुलाए घूमत ही है। केथा बरे पतोहिया त पतोहिया हमार भौजइयो ना आई सुनत ही है। अच्छा। हे भगवान, का करी, इन्हन के तो कौनो मतलब ही ना आया है। सुबेरे से आए ही, ना खाना, ना पानी, एको बार ठंडी में चहियो बनाई के नाई दीन इन्हन। इही पैर बैठी है, घमौनी लेत है, घाम लागत है। का करी, इतना जड़ात है कि एकदम कान में सब ठंडाए जात है। करे पनिया दे दे तनी के पी ली। इन्हन तो हमको पनियो ना पूछत है, भगवान चाहिए के काहे बनावे का। तीन चार बार चाय पियत रही अपने घरे हम। हे भगवान। का बा बुआ? सुबेरे से बैठी है, कहती पानी गरम कर ले, लगा, तनी पानी गरम, चूल्हा जलाए रही, पानी गरम में टाइम लागत है। तू तो जैसे वो बरबराई लागत हू, हमरे बूढ़ा ज्यादा बरबरात हू तू। तनी के चाय ओय बनाई दे, ठंडी में मनई चाय पाँच छह बार पियत है। बुआ, तू चार बार चाय पी चुकी है, अभी और कै बार पीबू? तोका जनक न चाहिए, बुढ़ापा पाँच छह बार चाय पियत हिन दिन भरे में। अच्छा। तोका कुछ जनाबे नहीं करते। ई पानी लेके आए हैं गरम, इहे गरम पानी लेके आए, ई तो एकदम ठंडा है, का कैसे पी? आई इतना खौला के पानी लेके आई, अब ठंडा हो गई, का करी? अरे राम रे, अरे राम। इतना ठंडा। अब ऐसे चाहिए ले, चाहिए के साथ बिस्कुटवा ले आ। रखो फोन, कान में जो फोन लगा, जब मैं तब से बतलाते रहत हूँ। का कर? सुबेरे 4 बजे जाके दरवाजा पीटे लगिहैं, "चला हमका चाय बनाई दे, चला हमका पानी गरमा दे, चला हमका ई कही दे, चला हमका ऊ कही दे।" तब इनके पतोहियो गए, इनके भगाइन दे जन के घरे से। अरे बुढ़ापा आहिन, का करबू, कही दे होए। का बुढ़ापा आहिन, पानी गरमा कितना लगी, अब बता। उतना खौलत पानी लेके अंगुरी डाल के काट के हमको ठंडा लागता है। पूछ ना बुआ कब जाबू? कहाँ जाबू? हम तो वैसे न बैठी हैं, जैसे आगी बैठी गए हैं। आग का गोला भाई, आप तही, तू बोल ना सकतू कि तनी के काम अढ़वा करा, तनी के आराम से बैठी रहा करा खाए। ये कहिए कि जो नहाए, का कहती, इनके पतोहू कढ़ाई थी, तो इनका खराब लागत है। हम ना जानी तो हमसे न होए हुए, ठीक है? एक महीना से आए हैं, एक महीना में सारी गत करवाई दी है। हाँ, अब अपन अपन देखू उनका, हम ना देखबो कब उनका। अरे तनी दू चार दिन और कई दे, नहीं ओकरे बाद चली जइहैं। अगर दू चार दिन उनका करब तो जाए के नाम ना लेइहैं। तू देख लू। तो का करी? ऐसे तनी कम कम करबे तब हम जाए के नाम लेइहैं, ठीक है? हाँ, अब बोलू जिन कुछ, उनका तनी कम करा जाए। अब जा देखा, तोका पता है, सारी लकड़ी, सारी कंडी जला के बैठी है, इतना ऊंच कौड़ा बारे यहाँ है। हाँ, देखा, वो सामने देखा, जला के तापत ही है। अब का करी, उनका हम रोकी तो ना सकी कि जिन बारा। अब भाई कही तो ये कहिए कि इनका लकड़ी नहीं रहने के परी है। हम ना जानती, जाओ नहीं सके, अब बैठी जा, हम कुछ ना जानी। तो गजब कई दिन भैया आई हैं, मनई हिसाब से चलत कौनो चीज, तब का कही उनका हम, कौनो चीज कहतो नहीं बनत। जड़ात है, का करी राम, एक तो बरत रहा है, जल्दी जल्दी भर। अरे राम रे, बहुत तेज जड़ात है। का करी? अरे राम रे। वाह। का होत है? कुछ ना भौजी, इहे तनिक ना। सेकत रहे, बहुत तेज जड़ात है। आए भैया, तोका घमवा में जड़ात है? घाम कहाँ बा, तोका जनात नहीं है, इतना तेज जड़ात है। इतना तू लकड़ी बतावा, जवन धंधोरा बारे यहाँ, कई दिन चले तोहर लकड़ी, का तपबू फिर? न बारी, न सेकी ही, ओथम मरी, बुढ़ापा तोका समझ नहीं आवत है। अरे बुढ़ापा हो हम जानत ही, लेकिन मनई हिसाब से बात। नहीं है भाई, तोरो गुस्सा बतावा, लइए के एक बाल्टी पानी डाल दी, तोका समझ ना आवता, बुढ़ापा ही इतना तेज पानी डाल दा, चाहे दाना डाल दा, इतना हमरे लकड़ी नाई फरा दिया जानू कि जब देखा दुपहरिया में तू धंधोरा बार के बैठी रहा, आ संझा इतनी कंडी, इतना लकड़ी रही, सब जब दिन से आओ फूंक के बहाई दे। हमरे आए तोका दिक्कत है, चली जाई। दिक्कत हमका नाई ना कुछ, लेकिन इतना लकड़ी कंडा हमरे नाई नहीं फरात भैया। तू तीनों टाइम ऐसे बार के बैठी है। जैसे हुआ बाटे, सब ताप लेब, सब बार लेब, तो चली जात है। हाँ, लदा के अपने घर से लइया के धई देबू हमका। लदा के ना लइया के धई देब, तोहरे के नहीं बतावत यह। इनके तनिक लकड़ी बार ली, तनिक इनके पतो कढ़ाई दी, तो इनका जीव जरे लागत है। इतना बार के बैठी या बतावा, पूरा लकड़ी, पूरा कंडी सब बार के बहाई देती है। इतना तेज जड़ात है सुबेरे से, का बताई। जड़ाता, तू ही जड़ाता कि औरो के बुढ़िया है? का करी, हमारे का जड़ाता, दूसरे से हमसे का मतलब है? बहुत बुढ़िया है, तोहरी के नाई से धंधोरा दुपहरिया में बार के बैठा है। अब बारू जी हमार लकड़ी में है, बताई देता ही। चाहे जितना का हम सब बाँट डाउ। सब बाँट डावत है, जाओ ही अपने घरे बारा हुई तापा।